हाँ, तो भैया, आप सबके बहुत बड़ा आज जौन बात बतावे चलता है बल्लम चौके, एका ध्यान से सुनिए। कृपा कहे कि छात्र और छात्राएं, इनके लिए ज़्यादा जरूरी है। ई जौन यूपी भर्ती आए रही, एहमा लालच इतना रहा, सब जौन बेचारे महिला हमारे जे आदमी, हम सब, हमहू जौन डाले रहे, 12 बजे रात से दौड़ब चालू करी, 4 बजे तक दौड़ी, मगर इतना दौड़े, इतना फिटनेस नहीं बनाए पाए, देखा था दुबराई ये दौड़त दौड़त। अब पेपरो हम जौन दीन जाए जौन मई आयमा फटकी के बगल पे स्कूल रहा है, मगर साला इतना मेहनत करे के बाद 150 क्वेश्चन में 149 करे हम, लेकिन जौन अब एक उम्मीद ना है, कितनी महिलाएं, महिला छात्राएं सब बहुत परेशान यहाँ जौन सब रात दिन एक कई कितना दौड़ करेन, सबके 1 बजे से दौड़ेन, के सवेरे जौन दौड़ेन, कितना चना खावा गा, बादाम, काजू, फास्ट फूड सब खाए के भैया बहुत पैसा खर्च करेगा, मगर ई निरस्त होई फॉर्म जौन। नाही, नाही यार, होए कि फिर से करावत अहाँ कि परीक्षा फिर? अरे, परीक्षा फिर से होए, अब अगस्त में के राजा के जोगी पता चले, बल्लम हरे अल्लाह के प्यारे होइए। सपना हमार सब अधूरे रह गया, अब किस फाफा में पता चला डाल देहें फार्म तो। नहीं होए, तोहार सपना जौन साकार करिहें जाने। साकार का होए, तू 4 साल से अग्निवीर देखे, कौनो वीर देखत है, होई नहीं पावत है। अब कौनो वीर न होए पाए, ना अग्निवीर होए, ना यूपीपी होए। अब सीधा जौन चौक में जाए खड़ा होए, 350 मुँहे ईंटा गारा करे के पड़े अब। यही कहा था। अगर यह रहे तो यह बेरोजगारी रहे तो मनई करे का? यार, योगी बाबा बहुत सुधारेन यार, कैसे कहा था यार? हम ही ना कहत ही ना सुधारेन, सब कुछ ठीक करता है, लेकिन भर्तियाँ जितनी आवत बस पेपर दे दे, ओकरे बाद निरस्त। लीक हो, अरे तो यार योगी लीक ना करावत है, का लीक करता है जानता है, जौन सारे दललवे यहाँ। वो सब ठीक है, लेकिन ऐसी बेचारे शिक्षक जितना है बहुत परेशान होइ गया। अरे नाही, सब यूपीपी में होइहैं, शिक्षक का करिहैं, शिक्षक ओमें अलग डिग्री होत है यार, बल्लम जानता है। अब बतावा, फिर हम सब हार न माना, फिर से डाला, फिर होबे यार। अरे फिर से डाले जाए, फार्मो आवे, डाल एकदम दे। दिखा देना कैसे सपटवा मारत है। हाँ? हाँ, मार दिखा दे। सपटवा तो यार देखी। कैसे मारत रहा, दिखाई दे एकदम पब्लिको के। हाँ। जौन तो ऑडियंस है, वो देख लेना कैसे मारत है। नहीं, ये सपाट ऐसे मार, जो ना, लेकिन थोड़ा हाथ में दिक्कत है। अब वो दिखाई दे। अरे यार, बहुत मेहनत करे रहा यार, बल्लम तो कत यार होई यूपीपी में तो तबे तू यार भड़किए निकालत है पूरा। 500 सपाट मारत रहे यार। ये यार सही यार। ये 4 बजे जाई। हाँ, हाँ, हाँ। बहुत मेहनत करते रहे। तबे तो यार गुस्साइन गा है तू। अब करा का जाए, इतनी मेहनत करे के बादो लीक हो जाता है पेपर। लीक हो जाता है? और का, तो कहाँ अब की बार फिर से होए कहा था। सही कहा था, अब इतना मेहनत करे के बाद लीक हो जाता है, गड़बड़े है जो ना। और का, ये तो दिक्कत है। ठीक है। बहुत दिक्कत यह है। हाँ, हाँ। सही है। जब इतना जौन है, मेहनत करे के बाद लीके होता है, तो फिर गुस्साबे है ये। वह बात ना। कैसे लीक होत है? अब पता नहीं कहाँ से लीक होइगी, जौन कहूँ के पकड़ा गया, हाँ, का भा है, पता नहीं। अरे यार, लीक होए कौनो का कौनो एक आसारे नहीं समझ में, बस ऐसे रात में होत है। रात में का हो के कहीं पेपरे लीक होइगी। ई तो हम सुने रहे गाड़ी के इंजन उंजन ससुर लीक होत, पेपर कैसे लीक होत? ना, हम सोचे तोहरे लीक हो जात। अब पता नहीं हमें का लीक होता है, बताओ। पेपर और लीक होए में का सिस्टम ना समझ में होता है। यस लीक कइ देता है, तब तू दुखी न होइ गया एकदम। दुखी हबे यही जौन 4 साल से दौड़त ही, देखत है कुछ होई नहीं हो पावत है। अगर ये हो जात तो बियाह साल एक सेट हो जात। बियाह का सेट हुए, यूपीपी सपना देखत देखत चला जाओ, देख जा सोरधामपुरी। पता चले वही यार। आकाश में जौन दौड़बाजी होई। तो एक दा फिर अब कह दे, अब चलते ही जौन है, फिर मुलाकात करब कल। फिर नेक्स्ट हफ्ता में बता दे ऑडियंस के। हाँ, तो सभी फ्रेंड ध्यान दें, फिर हम आपको अच्छी अच्छी बात आउ बताउ, और फिर चलते ही हम आराम करे। आराम करें, अब धूप ज़्यादा होइ गया है, बारिश तो होए ना अब। चलते ही। तू सब जौन है सही रहे, बता दे। आप सब एकदम आराम से रहें, मौज करें, चल।